बाबू के यार, खजुली के दवाई हो। भाग सारे, हमरे ना छुआओ, नहीं हमरे खजुली होइ जाए। का बे, तोका फीस दे बिना भेजे रही है मुर्गा बना, हाँ? हाँ? भैया, हमका जबरदस्ती मुर्गा बना देहेन यार। का इनका बतावत है ये भाई? का हो? कहे हो काम भेजे रे, फीस दे, कहे मुर्गा बना जा। लेट में आ रहा है। अरे यार, यहाँ नहीं पढ़ा तू, आ रहा भुला के फीस दिए। तो यार बता नहीं पाया तू हमका। भाग सारे, आज बाद बैग ना बुला रहे तो मुर्गा मराओ बताते। गुरुजी, मुर्गा बनाओगे? मैं तो, तू का चाहता? वह रोटियां मिल जात, मजा आ जात। तब तो मुर्गा रोटी कटे। चुप रहो सारे, चुप। फालतू बात करते हैं यहाँ। चलो तो आज हम आपको पढ़ाते हैं सब्जेक्ट यानी कि कर्ता। चलो, तुम में से कुछ को पता है सब्जेक्ट क्या होता है? सर, मुझे पता है। फिर खड़ा हो, बताओ। आलू, बैगन, टमाटर, भिंडी। भाग सारे नहीं। तुम में से किसी को नहीं पता, चलो हम बताते हैं फिर। सुनो, जिसके बारे में कुछ कहा जाए या बताया जाए, उसे कहते हैं सब्जेक्ट। ए, चल खड़ा होता है, अब बताओ तो बता दे। का नाम है बे? गुरुजी, हमारा नाम दीन चंद्र है। दीन चंद्र, फिर बताओ। चंद्रा ने राज चंद्री को किताब दी, ऐसे सब्जेक्ट कौन है? राज चंद्र। दीन चंद्र होए कि राज चंद्र होए हो? चलो आज एक बार स्टॉप करते हैं, कल पढ़ाते हैं फिर। बड़ी धूप लागत है, केहू देखात नहीं है, भैया फीस दे के है, केहू देखात तो दे देत हो, एक फीसिया ले जाए दे देता है। ए, हियाँ, हियाँ, हियाँ। आओ भैया। तेलियानी जाता का? हाँ। हमरे भैया फीस दे। भैया। वही कोचिंगिया में जौन तेलियानी चला था कोचिंगिया। ले, ये फीसिया दे दा गुरुजी, कह दा भुलाई फीसिया है। अब भाई हम आवतो है। ठीक है भैया, जाते हैं। अबे यार, आज कौनो है नहीं, टाइम हो गया साली। अरे जी, क्या था रे? गुरुजी, दुनिया भर ईंटा लगाए, आज का गिरी, गिरब ना, फिर का करब? का रे रामचंद्री, बताए नाही? का करी, तू नहात रहत, का करी? नमस्ते गुरु। नमस्ते, नमस्ते। जी, आज भुलाई फिर नहीं आवा है। गुरुजी, आज ये लेट आवा पर। का रे मोहनम, का बच्चा छुपावत आता है? मांगे खिया से तिलवा आवर हन, वही खात ही। अच्छा, अच्छा। अरे, उतारत के लग गा। इतना तेज लाग कि नहीं सुन हो जा। अरे यार, उतारत रहे, वजन ही है भाई। जान जान मारा। अरे भुलैया, पढ़त है का? गुरुजी, यार पता नहीं कहाँ से आवत है, लेट आवा है। लेट आया। गुरुजी, ले फीसिया ले ले। चल फीस पहले दिन दे, पहले मुर्गा बना। ये सुने, बात बात नहीं सुनेगा, पहले मुर्गा बना तू बस आज। आय के सरवा फंस गए हम ही। का भा रे भुलैया? अरे यार, देखा तो, देखा तो, हाँ। देखो। गिलसलिनियो ले आई अपने यार, दाढ़ी वाली मशीनिया बाबू। बाबू के यार खजली के दवाई हो। भाग सारे, हमरे न छुआ, नहीं हमरे खजली हो जाए। बोरो प्लस वास लेनी है, इमू ना आए गए यार, एक कंघिया, बाबू कैंची आए गए यार हमरे। रख सारे, नहीं गुरुजी बहुत मरी है, एक रख ले। हाँ, रख लेती हूँ। का बे? तोका फीस दे बिना भेजे रही है मुर्गा बना, हाँ? हाँ? भैया, हमका जबरदस्ती मुर्गा बना देहेन यार। का इनका बतावत है ये भाई? का हो? कहे हो काम भेजे रे, फीस दे, कहे मुर्गा बना जा। लेट में आ रहा है। अरे यार, यहाँ नहीं पढ़ा तू, आ रहा भुला के फीस दिए। तो यार बता नहीं पाया तू हमका एको बार यार। तोका बतावत तो रहे तबहिने से। हाँ, बतियो सुनत रहा, हाँ। का रे भुलैया, तैं नहीं बता पाए एको बार। इनका मारे रहे हैं। काहे बताई, इनका भले मुर्गा बनाए रहे हैं, हियां से गए हैं तो हमका मार के गए हैं। गुरुजी, ले फीसिया चढ़ा लिए, चलत ही। चला ठीक है। आवा। चला जा। अरे भग, का बोकड़ी हेरानी, तोरे माई बोकड़ी हेरती है। यहाँ ससुर नाती आई हैं, मुर्गा बनी आई हैं। कभी गुरुजी गएन कि नहीं? चुप रह। ए, गुरुजी गएन का? अरे, वो गुरुजी दिखाता है यार, कहाँ से गुरुजी आई? अरे, गुरुजी नहीं, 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 गुरुजी नहीं, नहीं, नहीं।